कहो करेजा। का जानू? ई तू झाड़ू काहे के लगावत ही, हाँ? तू कैसे हियाँ आइ गया? हम आई यार, तोका भगा के लिया चलब। बहनचोद। ए, उ कहते ही, उ सरवा कहाँ गवा? खेते कहाँ कब भाई गए ने, पता ना कब आई जाए। अरे, तब तो आज बहुत बढ़िया दिन है, सही बतावत है। एक काम करा। हाँ? तू हमार कहा मानबू, त हाँ, बता। हम तोहार गुलामी करब। अगर हमार कहा ना मानबू, तोहरे ही जान दे देब हम। नाही जान, ऐसे जान जिन दे। हाँ, फिर हमार कहा माना, जितना जितना हम कहत ही, उतना उतना करा। हाँ, बता। घरे में आधार कार्ड और बैंक पासबुक जितना हो, गहना उहना, सब भर के रेडी हुआ। और चला हमरे साथ भाग चला। 2 मिनट का हम आइगे। हम तोका ताजमहल में घुमाउब, ताजमहल में। ठीक है, 2 मिनट रुको, हम आइगे। जल्दी लग जावा। ठीक है। आह, मैं जान, तू तो हमार कहा ना मानबू, तो के कहे मानबू तू? आवा जल्दी, नहीं साला वो आई जाए। बस आई गए जानू, चला। चला जानू। नहीं, कब आई जाइए, कब ना, कोनो पता ना है। कोनो पता ना है। हाँ, चलो, चलो, चल, चल, जानू, भाग चली जल्दी से। नहीं तो ये सरवा का हुई? अरे सरवा। खत्म। आ गए ना। छोड़, छोड़, छोड़। ये फंस गया। कहाँ, कहाँ जात या बैग लेके? आ ई साला कहाँ, ई भोसड़ी वाला हियाँ मेहरारू के सथवा मरे? देख ले, फर्जी गाली देता, हमारा मूड डिस्टर्ब होत, अब इनका लहास गिरा दे, हम जानता ही। फर्जी गाली देता ही? ये का बनिए तोरे हो रहा है? तू साले हट पहले, हमरे मेहरारू लगे से। करे, हमरे कहती ना बोलिए, का तोरे कहती बोलिए, तोरे जैसे हम बुढ़वा के साथे रहिए यार। हे देखा, चार दिन के लवंडी हमका आया सिखावा चला है। तब है सारे सोचे चुल्हवा में जाए काहे भौजी भौजी करत रहने। मारे हमार घर बर्बाद करके रख दे आई प्यार सारा। करे थी हमसे, हमसे प्यार करे थी। तू चाह के कुछ ना कर सकता, चला हटा रास्ता से। हट साले, तो मार फरुआ से। तू पहले तीन ठी लड़कियां बच्चा हैं, चलबू घरे में, ओकरे बाद जाऊ माए जा, बड़ी प्यार के बीमारी चढ़िया तोरे। ये हमार लड़के, तोहार लड़के हैं, हम तोहार लड़के उड़के ना जाने, तो अपन ले ले, अपन ई तो फैसला होए हुआँ पंचायत में। चला, पहले घरे के अंदर चला, ओकरे बाद पंचायत बटोरे हुई, ए, बगिया में चला। पंचायत हमहू बोलावत है। कुछ ना उखाड़ पाए, ठीक है, हमरो पहुँच ये है, ठीक है। जौन तो आप पहुँचो, देख ले वहीं पंचायत पे, चौधरी साहब आवत हैं। पउब्या, कुछ ना, हमार चाह के रोवा ना उखाड़ पउब्या। पहले घरे में चल, ना मार फरुआ से। तीन तीन लड़कियां खाए पिए बिना मर जाइए, जात यहाँ बड़ा बीमारी चढ़ी है। चला, जितना जाए के साथे है ना, फैसला होए पंचायत में। पहले चला हमरे साथे। कहाँ चली? हम बुलाओ। हाँ, बुला दे, जेकर मन का वो हाँ, बुला। चला। कैसे ले आ जाइए? कैसे न जाइए? हाथ छोड़ा ना तो कहीं फरुआ मार भाई। हाँ, आज पंचायत में जौन हो फैसला कर लिया, आ तू चला। हम आई बुलावा तही, चौधरी साहब। बुला ले, बुला ले, हम हाँ, बुलाओ भैया। हाँ, बुला ले, बुला ले। हाँ, चला पंचायत में मिला। हाँ, मिला। अपना सब कहा दे पहले पहुँच गए हो। हाँ, सही कहा था। उन्हीं सब हन का हो? हाँ, हाँ, लागत कुछ ना, हाँ, हाँ, उन्हीं हैं। उन्हीं हैं? हाँ, उन्हीं हैं। चला, ठीक है। आओ। चौधरी साहब, पालागी। खुश रहा, खुश रहा, आनंद रहा, जहाँ रहा बसात रहा। चौधरी साहब, ई का कहा था? अरे, उहे रहा, आवाज रहा, आवाज रहा। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, वो गड़बड़ाई के। ये चौधरी साहब, एक बात रही। हाँ, हाँ, चलो, ठीक है। मेहरारू की बात रही? हाँ। हाँ, वो तो सुबेरवा बताए रहे। हाँ। चला, उनका कह दे, वहीं पीछे बैठे मेहरारू गुट में बैठे। हाँ, बैठे, बैठे हुआ। का हो रामलाल, पंचायतिया में केथा बिना बोलाए है, का काम है बतउबे? का बताई चौधरी साहब, ई जौन हमार मेहरारू है ना, ई बताओ, तीन लड़कियन के माई है चौधरी साहब, एकरे प्यार के भूत सवार है गुजरी के। कवना सारू, बोलाओ कसा चूतल लाल कह दी। का बताई चौधरी साहब, उहे बचौना मादरचोद हमरे मेहरारू फंसाए है। बोलावा कसाई कहाँ बा? देख। हाँ, बुलाए चौधरी साहब। अच्छा ठीक है, आवत है। हाँ। आवत है, सब चूतरों के छांट दीत हम। बस वही बिना आपके बुलाए जाना, फैसला सुनावे। एका जहाँ रहा हो तहाँ रहा, आपे के ओथा से होए सब। हाँ, आवे दे, हम फैसला करत ही ना। बस ठीक है, आवा, आवे दे, आवत है ना? हाँ, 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 ठीक है, चला ठीक है, तू बैठा। ठीक, ठीक है, चल। आवे दे, साहब, चूतर लाल करब। ये आ गया। आज तो गवाई। चौधरी साहब, पालागी। दूसरे के लड़के, हट जा, जा तू सब, इनका ससुर के अकेले हम देख लेबे। कौन कसूर करे चौधरी साहेब? जौन कसूर तू करे है ना, ओकर रामलाल खुदे बतइहैं। का करे है, बताओ एका। बगली खड़ा होके बताओ एका, काव काव करे है। चौधरी साहब, ये हमरे मेहरारू के साथे इयाँ इयाँ करे हैं। इयाँ इयाँ करे हैं? हाँ। करबे? नाहीं चौधरी साहब, उनका ही हमका भगा ले चला, हम उनका भगा ले जात रहे, ये ना करे। हमरे घरे से साला लइ जाके माँ मेहरारू भगावत रहने। अरे हम पहुँचे न हो, भगा लइ जात माँ मेहरारू। तीन लड़कियाँ बताओ कैसे रहिहैं हमार? आ नान नान चुदैली यहाँ तू, लड़किया बच्चा तीन तीन ठे उनके यहाँ लइ जाओ तो खवाए लेबे? लड़कियों ना जात, नहीं अकेल जाती। तो लड़कियों के केकरे भरोसे छोड़बे? एन तो हाँ बुढ़ऊ। ता बुढ़ऊ इनके। चौधरी साहब। हाँ। हम तो ये कही थे, एक दिन हमरे मेहरारू पूछ ला, एका बुझरी राय को रहा है, नहीं जाए। अरे नहीं। कैसे ना रहिहैं, कैसे ना रहिहैं? तीन तीन तो ये लड़कियाँ हाँ, ये लेके चला जइहैं, कैसे ना रहिहैं बतावा? बताओ, हमरे बस में आई, वो तो जहाँ मन का तहाँ जात क्या है? इनका ससुर का हरियर पतरी ना देखे के मिले। ठीक है, तू टेंशन काहे लेता? नहीं चौधरी साहब, ऐसे जिन करा, दूर हट, गलती होइ गई। दूर हट। पहले उन खड़ा हो पाएगे, दूरी खड़ा हो। लड़के बच्चा के लइके भाग जाबे तू? बहनचोद। का बताई चौधरी साहब, नहीं कहीं लग भाग जाला, नहीं ना भागी। और कहीं ही नारम कूदे कूदबे तू? ना कूदब। ना कूदबे ना? ना कूदब। ना कूदबे? हाँ, हाँ। इन दूसरे घर उजरबे तू? गलती होइ चौधरी साहब, अब तोरे हाथ में आ, जौन फैसला करबे, जान ला उचित करबे। हमार तीन लड़कियाँ कहाँ गइहैं, कहाँ खइहैं, रहिहैं? तोहार लड़कियाँ तोहरे घरे में रहे, तोहार मेहरारू तोहरे घरे में रहे। बस चौधरी साहब, वही हम बस इनका ससुर के गाँव से बहाय देब, हम भगाए देब। बस, बस, ठीक है। तू काहे टेंशन लेता? हुजूर, ऐसे मत करे। तो का करे, लड़किया बच्चा के खराब करबे? चौधरी साहब, हाँ? एक दाँव हमरे ही मेहरारू से पूछ ला, ये हमरे साथे रहे कि ना रहे? उठा, तू बतावा कुछ। चौधरी साहब, गलती होइ गई। अब इनके से जो ना, अब गलती होइ गई, हम आपन तीन ठे लड़के छोड़ के ना जाबे। इनका हम जानित ना के। कहो बदल गयो तू? तोका ना जानित के। बाय बाय, तोका ना जानित। चला, अब तो फैसला होइ गया, खड़ी हो बताए। ए लड़के, अरे भाई, ये तो बदल गया। चुप। ऐसी प्यार करे घाटा। ए रोवा जिन, नाहीं तुरंते भगाउब हियाँ से। अब का करी? एकर नाम लिख। लिख मुनीम एकर नाम। एकर जो ना गाँव देखाए के ना चाहिए, एकर देखाए के ना, एकर शकल ना देखाए के चाहिए। गलती ना, हाँ, चुप पहले, चुप। अब तू, हाँ, तो तीन ठी लड़कियाँ अपन घर दुआर देखा, ऐसे सारे चूतिया मारा एक साथे जिन जा, ठीक है? आज के बाद एकर देखाए के ना चाहिए गाँव में, ठीक है? तू सब देख ले। ए ससुर देखाए के ना चाहे गाँव में, देखाई इनका सब, एका पूरा बहरवाया, बगिया हियाँ सुआ तक, ठीक है? हाँ, अपने घरे जा तू सब, हियाँ से हट ले, लिया जा, कौनो दिक्कत होए बताया हम आही ना। ठीक है, ठीक है, चौधरी साहब। हम सब चलते ही घरे, चलत जा घरे अपने। ले चला, भाई दे उनका, ले चला। जा तू भाग ले, यहाँ निकल ले।